तो सबही दर्शक भैया बहिनी का मोटका जिज्जी के राम राम। दखिनहाव की तरफ से सबही वीडियो देखे वाले भैया बहिनी लोगन का प्यार भरा नमस्कार। भैया बहिनी लोग, ललकऊ की तरफ से आप सबका प्यार भरा नमस्ते। त भैया बहिनी, आज हम ई बतावे आए हैं आप सबका कि देखा, नवरात्रि आवे वाली बा और नवरात्रि के तैयारी खूब बढ़िया से कई लिया जा सब जनी। हाँ, घर के साफ सफाई कई लिया जा, काहे से माता रानी का आगमन होए वाला बा। अरे जिज्जी, साफ सफाई का यही में इतनी टहल भदरानी बा कि जीव का आफत होई जाती बा। अरे ललका बहिनी, काव कहती है, 1 मिनट बैठे का मौका ना मिलत। एक मारा त कैसे कैसे टेम निकाल के आज हम कहन लावा वीडियो बनाइन दिया जाए। आई हाँ बहिनी, ऐसे ही खेती टहल इतना जोर भदरानी बा ना कि काव कही। सही कहो जिज्जी, यही में धनिया काटे के बा, यही में लहसुन खोदे के, यही में प्याज खोदे का, और सरसों काटा, लाही काटा पीटा। अब बहिनी, लाही सबका कई है ना काटी पीटी गए, अबहीं तोहार लई है धरी बा। अरे नाही जिज्जी, पीट तो हमहू लेहे हई, मने कहा थई। हाँ, त बहिनी, लाही वाही सबके कट गए हुए, पीट पाट के सब तेला पेराई के खाई लेहे होई है। का बहिनी, गलत कहा थई? राम धे बहिनी, 10 दिन में ऊ जोर घाम हुए लाग, ऊ गर्मी बढ़ी गए कि का बताई। और सबले ज्यादा परेशान त बहिनी ये मच्छरवई दहिजरक पूत कई दिया त है। दिन भर बहिनी टहली में भिरान रहा, आ संझा थका हारा जब बोलर जा, तब आई जइहे काने में गौनई गावे, ले भन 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 भन, ले भन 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 भन। अरे जिज्जी, कुछ कहा ना, सुख से सोवे ना देते दहिजरक पूत। ए जिज्जी, हम तो बिना मच्छरदानी को लबाई ना करित, मच्छरदानी ना लगाई तो हमारा उहे दशा हुए। का बताई बहिनी, मच्छरदनिया तो हमहू लगाई थी, लेकिन मच्छरदनिया में छेद होई गए बा चार पांच जगह ही, वही महकी हली जात है हैया काटे। दिन भर बहिनी खूब खाए खाए खून बढ़ाई थी और रात में कुल निकाल लिया थे सब जने। का बहिनी, तोहरे सबकी वरिया मच्छरवई लागत है कि ना, कि खाली हमरे सबका काटा थे? हाँ, तनी कमेंट में बता दिया जाए बहिनी बड़की जिज्जी का। जेकरे खिया मच्छर न लागत होइए बहिनी भैया लोग, हमें बता दिया जाए, हम चली आओ। हे, के हिया मच्छर न चुआए? अरे बड़की जिज्जी, तू चली जाबू त बड़काऊ का करी है? के उनका खाना वाना बनाए के खवाए? अब भाग तो बहिनी, का हम बड़काऊ के ठेका लाई ले हई? हाँ, नहीं तब। कि नाय बहिनी, हमार जियरा बचा रहे तो बड़काऊ पूछी है, नाय वनहू न पूछी है। सही कहे जिज्जी, लेकिन ए जिज्जी, जौन दूठी भैंसिया राखे है, उनका का करबू? अरे ललका जिज्जी, भैंसिया तो भैंसिया है, और जौन पाँच छह ठू छगड़िए राखे है। अरे जिज्जी, का करबू छगड़ियन का अपने भैंसियन का? ई बतावा ललका दखिनहा बहिनी, कहिया तोहरे दोनों जनी कामे अउबू? भैंसियन का दखिनहा देख लेई है, आ छगड़ियन का ललका देख लेई है। हाँ? अरे बहिनी, पक्की सहेली हुआ हमार दोनों जनी, त का एतना नाय कह सकती हूँ? कहो ललका बहिनी, बतावा। अरे काहे नाय जिज्जी, देख लियब, देख। हाँ जिज्जी, हमहू देख लियब। जा तू। बढ़िया दूध गारब, दूध ढिकाउब, अब दही जमाउब, बढ़िया मस्त यही गर्मी में लस्सी बनाए बनाए पियब, छाछ पियब, और माठा मारी मारी घिउ बटुअल लियब 4-5 किलो। आई हाँ जिज्जी, हमरा कौनो घाटा नाई ना। सुनत हई तोहार छगड़िया बच्चा दिए वाली हईन। अगर बच्चा दई देई है, तो ज्यादा ना तो एक गिलास दूध देबे करी है। एक गिलास अपने बेटउआ के पियाई दियब, एक गिलास अपना पी लिया करब सबेरे सबेरे। और वही महके चाहियो बनाई लियब। सुने है जिज्जी, छगड़ी के दूध 36 रुपया के काटत है। बस हमार कलुआ स्वस्थ होई जाए और हमहू दूध पी पी रोग दोख से एकदम मुक्त होई जाब। अरे मोरी बहिनी, हियाँ हम अपन फायदा देखत रहन, इन्हन तो अपने फायदा निखार लिहिन। हम ना जाब दादा अपन घर दुआर छगड़ी भैंस छोड़ के कहूँ। काहे जिज्जी? नाही बहिनी, हम ना जाब। अरे जिज्जी, सही बात बा, ई घर के मोह माया ना मनई के छुट्टी ना दियत। सही कही ललका दखिनहा बहिनी, मनई यही मोह माया में बाझा रहत है और का जिंदगी में बाय। अच्छा चला बहिनी, हंसी मजाक बहुत होई गवा। देखा नवराता आवे वाला बाटे, एक आध ठो देवी मैया के भजन वजन सुनाई दिया अपने दर्शक भैया बहिनी लोगन का। अरे जिज्जी, तू तो हमरे मुँह के बतिया छोरी लिहो, इहे हमहू कहा जाती रहे। तो जिज्जी शुरू करा, हमरे सब पुड़ियाव तय है ये है। अच्छा बहिनी, गीतिया तो हम सुनौबे करे आप सबका, लेकिन हमरे प्रीति वर्मा बहिनी एक ठो कमेंट लिखे रहिन, कमेंट में कहिन कि बड़की जिज्जी, हम इतना कमेंट लिखी थी, आप हमार नाम तो ले लिया थी तो पूरा कमेंट ना पढ़ती। तो प्रीति बहिनी, आप इतना बढ़िया बढ़िया कमेंट लिखा थी और रेगुलर कमेंट लिखा थी और हर वीडियो कमेंट लिखा थी, एक ना दुई तीन कमेंट लिखा थी, पढ़ के बहुत नीक लागत है, बहुत अच्छा लागत है। और प्रीति बहिनी एक कमेंट लिखे रहिन बहुते बढ़िया, जौन कि हमका बहुत नीक लागा। और कमेंट में लिखे रहिन कि आज के समय में बहुत कम लोग ऐसे मिलते हैं जो दूसरों के बारे में अच्छा सोचते हैं। सही कहू प्रीति बहिनी, आजकल के समय में सब अपने बारे में सोचत बा, दूसरे के बारे में के सोचत ना जल्दी। लेकिन बहिनी, आप सब जनी चिंता न करिहैं, आप सबके बारे में चाहे केहू कुछ सोचत हुए चाहे न सोचत हुए, लेकिन हम सोचित ही, उहउ अच्छा अच्छा। यही मारा बहिनी, हम कहे नवराता आवे वाला बा, अपने बहिनी दीदी के ताईं बढ़िया बढ़िया भजन लइके चली, दुपहरिया में सुनाई दी, ताकि नवराता में भाई हमार बहिनी दीदी लोग गावें। हाँ तो जीजी, अब समय ना लगावा और जल्दी से शुरू करा। लाले लाले अढ़उल के हार हो, भावै शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, भावै शेरा वाली के। हाँ बहिनी, अढ़उले के फूल माता रानी के पसंद बा, तबे देखा हम एतना बड़ा बड़ा अढ़उले के फूल लगाए देहे हई। आ देखा फुलानो बा एकदम गहग महग। हाँ बहिनी, जेकरे जेकरे खिया अढ़उले के फूल ना होए, सब जनी चली आए बड़की जिज्जी खिया, तूरी लई जाई। हाँ। माथे देवी मैया के बिंदिया सोहै, बिंदिया सोहै हो टिकवा सोहै। माथे देवी मैया के बिंदिया सोहै, बिंदिया सोहै हो टिकवा सोहै। मंगिया में सिंदूरा के धार हो, भावे शेरा वाली के। मंगिया में सिंदूरा के धार हो, भावे शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, भावे शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, भावे शेरा वाली के। गले देवी मैया के हरवा सोहै, हरवा सोहै हो मलवा सोहै। गले देवी मैया के हरवा सोहै, हरवा सोहै हो मलवा सोहै। कुंडल सोहे दुइनौ कान हो, मैया शेरा वाली के। कुंडल सोहे दुइनौ कान हो, मैया शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, सोहै शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, सोहै शेरा वाली के। अंग देवी मैया के चोली सोहै, अंग देवी मैया के चोली सोहै, चोली सोहै हो चूनर सोहै। अंग देवी मैया के चोली सोहै, चोली सोहै हो चुनरी सोहै। कमर लहंगा सोहे गोटेदार हो, मैया शेरा वाली के। कमर लहंगा सोहे गोटेदार हो, मैया शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, भावे शेरा वाली के। लाले लाले अढ़उल के हार हो, भावे शेरा वाली के। तो भैया बहिनी लोग, कैसन लाग आप सबका माता रानी के देवी गीत? गीत अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। भैया बहिनी, चलत है, फिर मिला जाए संझा के 6 बजे कॉमेडी वीडियो में। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। जय माता दी, जय माता दी।